दोस्तों, मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। दोस्तों, आपका बहुत बहुत शुक्रिया, आभार, आपने हमारे चैनल और हमारी कविता को इतना सपोर्ट किया। और इंतज़ार की घड़ियां खत्म हुई, हम आपके लिए लेकर आ गए हैं उधारी वाली कविता का पार्ट 8। और दोस्तों, इसे आप कविता न समझिए, इसे मेरा दर्द समझ सकते हैं आप। तो अगर ना भी अच्छी लगे तब भी हमारी रिक्वेस्ट है कि आप इसको सुन लें और कुछ ना कुछ कमेंट ज़रूर कर दें। अच्छी लगे तो लाइक कर दें, अच्छा कमेंट लिख दें, नहीं अच्छी लगे तो आप ये भी लिख सकते हैं कि क्या अच्छा नहीं लगा। और बिना देर किए चलिए शुरू करते हैं। अब नजर दौरावा तब देखा हम थाने के बगलिम एक पान के दुकान रहा, और वही के आड़े मा देखा भइया मुंगरवा ससुर लुकान रहा। और देखते ऊका भइया हमार देही के खून सुखाई गवा, देखते भइया ऊका हमार देही के खून सुखाई गवा। और जौने साइत दीन रहा ऊका 20,000, ऊ दिन हमका याद आई गवा। और कतने प्यार से कहेस रहा कि दइ दो भइया लल्लू 20,000। और कतने प्यार से कहेस रहा हमसे कि दइ दो भइया लल्लू हमका 20,000। और परसों बैंक खुले से पहिले लइ लिहो तू हमसे पूरे 30,000। भइया जान नाय पावा हम ईके झांसा मा आइ गयन, और 20,000 तो वापस नाय पावा और 10,000 और उड़ाए भयन। और पैसा तो पैसा है भइया, ई थाने हमें पहुँचाए देहेस, और कतना 420 है ई भइया, ई जाति अपन हमें देखाए देहेस। यही के जाति मारे गेन भइया, और मूड़ हमार फूट गवा, और अंधेरे मा चलाए देहिन सभे लाठी डंडा, तो घोंघिया खपरा हमार सब फूट गवा। जब से उधार दीन का भवा हमार, तू लोग तो सब जनते हो, मुंगरे के बारे मा अब का हम बताई भइया, तू लोग तो हमसे ज्यादा पहचानते हो। और कुछ और बढ़न जब हम आगे भइया, कुछ और बढ़न जब हम आगे, देखा एक पुलिस वाला वही ठेर ठाड़ रहै, हिम्मत कइके हम बढ़न आगे, बिच्चे मा ढाबली के खाली आड़ रहै। और देखा फुसुर फुसुर, देखा खुसुर फुसुर करे मुंगरवा और पुलिस वाले से बतुआए। हम बहुत उतेरी कान मगर भइया हमें तनिको नाय सुनाए, भइया हमका तनिको नाय सुनाए। बस भइया वह बगल खड़े रहे मुंगरे और हम ढाबली के पीछे लुकाए गएन और दूनों जन के बात सुने के खातिर धीरे से अपन कान उधर हम लगाए दिहन। अब जौन बतुआए दुइ जने सब साफ साफ हमें सुनाए। अब तूसे का बताई भइया मुंगरवा उसे का का बतुआए। और सुन के ऊ दूनों के बात जू हमार घबराए लाग और मन कहा कि मुंगरवा के मार डारी फिर जाई कहूँ हम भाग। अब ढाबली के आड़े मा मुंगरे और एक सिपाही के बात होइ रही है, तो जौन बात सुना दूनों के भइया, ऊका तुहें बताइत है, और उधार दिहो लेकिन खूब सोच समझ के, तूका सबका समझाइत है। मुंगरा बोला, साहेब जौन कहो तौन तौन हम सुबेरे से कीन है, और कौनो मेर डकैती लगवावे के है लल्लू के रेप हम पहिलेन बताए दीन है। और दरखास्त दीन रहा सबेरन हम, दरखास्त दीन रहा सबेरन हम, और खाली यक्के मिलका लाए हो, और का सोच के साहेब तू लल्लू और उनके चचेरे भाई का घरहिन छोड़ आए हो? मुंगरे बोले, अब साहेब कौनो मेर इनके सबके ऊपर ज्यादा से ज्यादा धारा तू लगवाए देव और पैसा लाग जाए चाहे जतना, इनका सबका डकैती मा तू फंसवाए देव। और बहुत सरकस हैं ये सभे साहेब। मुंगरे कहिन कि बहुत सरकस हैं ये सभे साहेब, निबरन का बहुत सतावत हैं, चोरी डकैती लय मारी है इनके पेशा और झगड़ा मार से गांव भरे के ये डरवावत हैं। और यही मामला मा साहेब इनका, और यही मामला मा साहेब इनका पुलिस के खौफ देखाए देव और 2-4 हजार लेव हमसे ज्यादा, मार मार के इनका हियें लेटाए देव। और फिर डकैती मा इनका सबका काल सबेरेन जेल भेजवाए देव और फिर चल के इनके द्वारे से भैंस हमार खुलवाए देव। पुलिस वाला मुंगरे से कहेस, सुन ल्यो मुंगरे कान खोल के, हम हन कर्मचारी सरकारी। सुन ल्यो मुंगरे कान खोल के, हम हन कर्मचारी सरकारी, और हमरेन हाथे मा सब कुछ नाई है, हमरे ऊपर बैठे हैं अधिकारी। और मुंगरे पहली गलती है तोहार, तू दरखास्त गलत लिखवाए हो, भैंस छीने की घटना मा खाली तीन मनई दिखाए हो। और डकैती लगवावे खातिर तुहें पांच आदमी लिखवावे के चाही, दरखास्त लिखावे से पहिले तुहें सारी बात वकील से बतावे के चाही। अब मुंगरे बोले कि अब का बताई साहेब हौफर मा, अब का बताई साहेब हौफर मा, हम समझ नाई कुछ पावा। और भाग के जुरते हम पहुँचन थाने और सामने वाली ढाबली से दरखास्त हम लिखवावा। अच्छा तो साहेब कुछ दे लेके, मुंगरे बोले कि अच्छा तो साहेब कुछ दे लेके दरखास्त हमार बदलवाए देव और हाथ जोड़ित है हम तोहार, कौनो मेर डकैती लगवाए देव। अब पुलिस वाला मुंगरे से कहिस कि सुनो, जौन एक बार लिख गई दरखास मोंगरे, अब ऊ बदल न जाई, और जे करी ऊका बदले के कोशिश, वहू 420 में फंस जाई। और पहिले ई सब होत रहा होई मोंगरे, पहिले ई सब होत रहा होई, अब सब होइगा है ऑनलाइन। और ना किहो कोई तनिको गड़बड़ी। प्रशिक्षण मा हमका सबका पहिले नहीं साहेब बताइन। सुबेरे से 10-12 दरखास आई हैं थाने मा, और साहेब सबसे पहिले तोहरेन पर कार्रवाई किहिन हैं, और भागे से पहिले लल्लू के बप्पा कइहाँ भेज के सिपाही थाने पकड़ाए लिहिन हैं। और डाय दिहिन हैं उनका हवालात मा, मच्छर उनका नोचत हैं, बाझे तू सेवैं भर पाइन, जाओ देखो शिक्षा पकड़े हुए रोवत हैं। पुलिस वाला मोंगरे से कहे, "जौन कहो कइ डारो, बस सबेरे तक मुलजिम पकड़ के अइहैं और धारा लागी उनके ऊपर 392 और तीनों जने सीधे जेल जइहैं और 10 साल का उनका होइ जाई सजा, और 10 साल के उनका होइ जाई सजा और जुर्माना वह भरिहैं और नानी के ननियाउर याद आई जाई उनका, अब वह तूसे ना बजिहैं। जो घटना तू रात के और राजमार्ग के देखाए होती तो 14 साल के सजा उनका होइ जात। लौट के तूसे कोई न बाझत, सारा गांव तूसे डरात।" अब मोंगरे बोले, "मारिन गरियाइन और लूटिन साहेब।" मोंगरे बोले कि "मारिन गरियाइन और लूटिन साहेब, तब यक्के धारा काहे लगवायो? जौन कहो तौन तौन कीन साहेब, तब धारा काहे नाई तू बढ़वायो?" पुलिस वाला मोंगरे से बोला, पुलिस वाला कहिस कि 392 धारा का कमजोर न समझो, इमा मिली हैं धारा कुल चार, 323 मारे के, 504 गरियाए के, 506 धमकाए के और लूट के 392 लगाइन है साहेब हमार। बहुत भवा है मोंगरे मदद तोहार, अब यह से आगे कुछ ना होए पाई, या तो जाओ तूर लाओ अपन हाथ गोड़ तू, तो इमा 325 और बढ़ जाई। मोंगरे बोले, "जो दांते से होए पावे साहेब, तो एक दांत अपन हम उखरवाए दी, और देखो अंदर साहेब से बात करो तो 392 मा 325 और बढ़वाए दी।" और तौले नजर उठाए के देखिस पुलिस वाला भैया, तौले नजर उठाए के देखिस पुलिस वाला, और कहिस, "मोंगरे वा तोहरे गांव के प्रधान आए हैं।" तौले नजर उठाए के देखिस पुलिस वाला, और कहिस, "मोंगरे वा तोहरे गांव के प्रधान आए हैं, और लागत है अपने साथे में 20-25 आदमी लाए हैं, लागत है अपने साथे में 20-25 आदमी लाए हैं।" ई कह के पुलिस वाला भैया थाने के अंदर घुसर गवा। चौंक के देखिस मोंगरवा प्रधान का, बस जल्दी जल्दी चौराहे को ओर निकर गवा। और हम लौट के आयन थाने के मुहारे, प्रधान हमें भेटाई गए। हम लौट के आयन थाने के मुहारे, प्रधान हमें भेटाई गए। हमसे कहिन, "नामजद हो तू टर लेव," काने में हमरे फुसफुसाई गए। "हम जाइत है थाने के अंदर," प्रधान कहिन कि "हम जाइत है थाने के अंदर, साहेब से बात करे आइत है, और चिंता न करो तू लल्लू भैया तनिको, तोहार मामला अब्बे सलटाइत है, हम तोहार मामला अब्बे सलटाइत है।" थाने के मुहारे जुटे रहे 30 आदमी, और देखा कोई थाने के अंदर नाई जाए। आज देखा सबके मर्दई पुलिस वालेन का सभे कत्ता डराएं। और हम उठेर से हट आयन और सभे मुहारे पर अड़ियान रहें। हम उठेर से हट आयन और सभे मुहारेन पर अड़ियान रहें और सब विधायक मंत्रिन के बात करें, इकट्ठे सब गौड़ियान रहें। अब प्रधान चले गए थाने के अंदर, अब प्रधान चले गए थाने के अंदर। हम थोड़ा आड़े मा हट आयन और होई कौनो बात तो किहो फोन, मुन्नन चच्चा से कह आयन। और हम कहा कि कोई आई जाई तो बप्पा ठिर चाय समोसा भेजवाए दिहो और बप्पा से कह दिहो टेंशन न लेहैं, उनके तक घर के हाल सब पहुँचाए दिहो। कुछ देर बाद प्रधान अंदर से थाने के बाहर निकल आए और एसओ साहब गए हैं कप्तान साहब के मीटिंग में, ईके में खबर लाए। यहर तो भैया हम भूखे प्यासे और वहर जे देखो ते बकाए रहे। एक जन से बतुआए के रखी फोन, दोसर जने फोन मिलाए रहे। और आसरा देखत देखत 9 बज गया भैया, आसरा देखत देखत रात के 9 बज गया। और एसओ साहब लौट के ना आए और झुंडे झुंड आदमी यहर वहर रहे, आपस में खूब बतुआए। अब कहिन प्रधान, सभे लौट चलो, एसओ साहब देर रात का लौट के अइहैं और फोने पर होई गए है बात हमसे, सबेरे में मोंगरेव कइहाँ बुलवइहैं। और एसओ साहब कहिन है हमसे, प्रधान कहिन कि एसओ साहब कहिन है हमसे, दुई पार्टी सबेरे 9 बजे आई जायो और तोहरे गांव के मामला होए प्रधान, तुहिन अभी मामला का निपटायो। और एसओ साहब बोले हैं कि तोहार मामला ना होत प्रधान तो इमा चालान हम बनाए दीत, होत सबेरे कराए डॉक्टरी, तीनों जन का जेल भेजाए दीत। कांधे प हाथ धइ के प्रधान कहिन हमसे कि लल्लू भैया, तोहरे दुआ से चौकी थाने मा हम अतना बनाए हन, तोहार तो है बहुत छोट मामला, हम 302 वालेन का थाने से छोड़ाए के लाए हन, हम 302 वालेन का थाने से छोड़ाए के लाए हन। अब जाओ घरे समझाओ मेहरुआ क, और बनाओ पेट भर खाओ, और सबेरे बप्पा आई जइहें तोहार घरे, तू तनिको ना लल्लू गुन्नाओ। और हम दीवान जी से कहि के इंतजाम सब करवाए दीन है। प्रधान कहिन, हम दीवान जी से कहि के इंतजाम सब करवाए दीन है, खाना पानी चदरा मोरटीन सब तोहरे बप्पा ठिर पहुँचाए दीन है। पायन। अब सभे चल दीन थाने से, रात 10 बजे घर का आयन, न ढेबरी न लालटेन जले, अंधेरा घुप अपने द्वारे हम पायन। यह मेर बरसे संसारी, लागे कोई हमरे मरि गवा है, और मोंगरे का उधार दे के कारण घर हमार भैया अतना बदल गवा है। ना भैया भैंस बिकान होत, ना मोंगरे हमसे पैसा पैती, और ना तो भैया हमार फूटत मूड़, और ना तो बप्पा आज थाने जैती, और किस्मत हमार खराब रहा जो मोंगरे का पैसा हम दे दीन। किस्मत हमार खराब रहा तो हम मोंगरे का पैसा उधार दे दीन और मूड़ अपन अलग फोरावा बप्पा का थाने पहुँचाए दीन। या भूख नाय लाग है सबेरे से, लेकिन छिन छिन भरे पर पियास खूब लागत है। और चाहे जौन हम सोचित है भैया, दिमागे में खाली मुंगरवा नाचत है, चाहे जौन सोचित है भैया, खाली दिमागे में मुंगरवा नाचत है। दोस्तों, ये थी उधारी वाली कविता का पार्ट 8। आपको कैसा लगा, कमेंट बॉक्स में कमेंट ज़रूर करिएगा। अच्छा लगा तब भी कमेंट करिएगा, जो बुरा लगा वो भी कमेंट करिएगा। और जिन लोगों ने चौकी थाने का लफड़ा झेला है, वो लोग बताएं कि कहाँ तक मैंने सही लिखा है, कहाँ तक गलत लिखा है। और दोस्तों, अगर आपने मेरे चैनल को अभी तक नहीं सब्सक्राइब किया है तो आज ही इसको सब्सक्राइब कर लें। हमारे वीडियो को खूब से खूब, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। जब सब्सक्राइबर बढ़ते हैं और जब व्यू आते हैं, तभी हमारा कविता बनाने में मन लगता है। तो अगली मुलाकात होगी किसी अच्छी कविता के।